पतोहिए के बोलाई तनी पूछी, खुशखबरी उशखबरी बा कि नाई बा? जे जे पाछे पाछे आई रहिन, कल्लू खिया, झुल्लुर खिया, उनका सबके होई, केहू के बेटवा भा, केहू के बिटिया भा, इनका सबके कुछ होता ही नाई ने। इतना बड़ा घर दुआर बा, हर चीज बा, भरा जरा बा हर चीज है, लेकिन जब लड़के बच्चा नाई होता है, त के ये घरे के वारिस बने? एक नाते छोटको बेटवा के बियाह जल्दी से कई देहे कि कम से कम बड़की नाई दे पावत, त छोटकिए खुशखबरी सुनाई दे। लेकिन यहाँ ठाला पड़ा बाटई। बोलाई देखी बड़की दुल्हनिया के पूछी, पतोहू, छोड़ा ओका, इहाँ आवा। का भा अम्मा? कहत ही दुल्हन तू बड़वार हू, त आगे तू खुशखबरी सुनावा, बाओ कि नाई? बा त नाई अम्मा। ला, तोही कहे रहे तोहरे नैहरे में ओझा बैद होई त देखावा। नैहरे में नाई है, नहीं है, हो देखाई दे, का पता के कुछ करन होई। हाँ, जिभली हऊ तू, दरे दरे चाटे हऊ, होई सकत है केहू भूत प्रेत दई दे होई, खाई ले हो, एक नाते हरकित है त मानत ना जा तू। अब का करी, मेहनत त करत ही। हाँ, उ त ठीके बा। दुल्हन लड़किया बच्चा होई जात बढ़िया। हम चाहत हई हमरे जियत बे तोहरे सबके लड़की लड़किया जौने होई जाए तौने, कम से कम इतना बड़ा घर दुआर बा, अपने इतनी प्रॉपर्टी बा, अउ इतना जान ला दुल्हन, जेकरे लड़किया होए, उही के हम पूरा घर दुआर अउ ये घरे के वारिस बनउबई। अब चाहे तू होवावा, चाहे ओ होवावई, चाहे दुनो जने होवावा, अब होवावा। देखत हऊ तोरे नाय होत रहा, यही नाते ओनहु के बियाह कराए देहे। अब जब से आई हन देखत हऊ ओनहु नाय कोशिश करत हइन। अम्मा, जेकरे होई तू जमीन नाम करबू कुल? और का ना, ई कहत हई दुल्हन, उही के नैहरवा बतियाइ ले, हमें लागत ओकर मम्मा ओझाई करत हन, उही से बतियाइल के जन होई जाए। हाँ, बतियाइ ले। देखत दवाई दर्पण आयुर्वेद कुली चीज के होम्योपैथी कुल दवाई कहीं ना है। अब होता ही नाई ने। यहाँ तक कि इतवार मंगर जात रहे, हाँ, पेड़वा के निचवा जौन दवाइये पियावत रहन। हाँ। कहीं पियाए देब त होए, उहउ पियाए तो हैं, तब नाई होता। अउ ई सही कहावत, जेकरे भगवान धन दौलत हर चीज दे देथेन, ओका लड़के बच्चा बिन तरसाए देथेन। अभी या हम तरसत ही। अगर ना होई, ये अनाथालय से ले ले। अच्छा, अनाथालय से ले लेबई है, केथा बिन अनाथ आश्रम से लेई? पहिले तू सब दू दू जनी हउ, कोशिश करबू, आपन अपना ही होत, आपन खून होए त आपन होए। चल अब गैर का आपन बनउबे क्या? बाद में सौतेला निकल जाए, उ कहे तू सब हमें पैदा ही नाहीं करे हो, बड़ा कई देवे, प्रॉपर्टी दे दे, हम ही सबके लात मार दे। चला ठीक बा, छोटकी से पूछ ली, का नजर झारत है। हम पूछ लेत ही, बोलावत ही न, जा तू अपन काम करा, काम धाम कुल कइ ले। ए दुलहिन। हाँ अम्मा। ए पतोहू, देखा, तू छोटवार पतोहू हऊ, अब कितना नाय 5-6 महीना तोहरो बियाह के होई गवा, बड़कऊ जनी नाय कोशिश कई पावत अहिन, त दुलहिन तू कोशिश करा, हमें पूरा उम्मीद बा कि तू हमका खुशखबरी देबू। अरे अम्मा, काहे नाय? अब वही हाल बाटइ, घिये के लड्डू टेढ़इ मेढ़, है कि नाय? बेटवा होय चाहे बिटिया होय, लंगड़ लूज होय चाहे काना होय, बस होय जाए, हम इहे सोचत ही। देखा, अपने इतना जमीन जायदाद बा, होटल चलत है आपन, हाँ। इतना कपड़ा लत्ता के दुकान बा, चांदी के होलसेलर हन तोहरे आदमी, इतनी बड़ी प्रॉपर्टी केकरे नाम करी बतावा, के ले? अगर लड़किया बच्चा न होवबू, जानत हू, एक जनी आई हैं, 4 साल से ठाला पड़ा बा, इतनी डांगर कहिन, बच्चेदानी में छेदइ नाइन, हमें लागत उनकरे होतइ नाई बाटइ है। त तू कोशिश करा दुलहिन। ठीक बा अम्मा। देख ल, दुनो जने में से जेकरे लड़किया होए, चाहे तोहरे होए, चाहे उनकरे होए, उही के घरे के वारिस बनउब, इतना ध्यान रखू। ठीक बा अम्मा। त कोशिश करत जे जल्दी जल्दी खुशखबरी देत जा। अरे अम्मा, इतना जल्दी थोड़ी न होआइले मनई क्यों। देखा, ऊ जिन सोचू कि फिगर मेंटेन करी, लड़किया ना होउबई, लटक जाए, झूल जाए, लड़किया बच्चा पीही त इतना जिन सोचा, जानू कि नाय, फिगर गाड़ी में नबू जब लड़की बच्चा न रही त, है कि नाय? हाँ अम्मा, सही कहा। जा एक कप चाय बनवा। ठीक बा, मूड बहुत डिस्टर्ब बाटई है। इतना दिन से अरमान लइके बैठी है कि केहू खुशखबरी सुनाई दे। एक जनी 4 साल से आई हैं डंगरा, झुरवाइन नाइन एकदम, जान ला देह के पानी झुरान जाता हमरे। एक जनी आई हैं, देखा है ना, इसको कुछ उम्मीद बा, होई जाए त ठीक बा, नहीं त का बतावा जाए। अम्मा के चाय बना के दे दे, के जन मुड़वा सही होई जाए। का करत हू? चाय बनवत रहे दीदी अम्मा के। अच्छा, अम्मा तोसे कुछ कहिन है का बोलाए के बाद? हाँ अम्मा, कहिन है कि लड़के बच्चे होइ जाते, घर दुआर ओकरे नामे कइ देइत। इहे तो महू कहिन, अम्मा के चक्कर में जिन पड़ा जानू ना, इतना तोर मस्त फिगर बाटे, बच्चा होए कुल खराब हो जाए। फिगर लेके अचार डलबै का? हमार मम्मा ओजन झाड़ देही, लड़के बच्चे हमरे होबे करे। जब टोना ओना होए तब झाड़ देही हो जाए कि जब बाझिन होबू तब का होए तोरे लड़के बच्चा? अच्छा दीदी, 5 साल से तू आई हो, कै ठे तू बियाई गऊ? कहाँ तू ही बिया ढंग ला दे हो, 76 ठे। ढेर जिन बोला दीदी। हमके बाझिन कहबू नहीं, कंटा पी मार फाट जाए पूरा। बड़ी आइन हाथ उठावे वाली, 5 साल से आइन, एको लड़के बच्चा होवाइन नाई। अरे मोरे माई रे, पतोहिया का भरे तोका? पतोहिया, ए बड़की पतोहिया यहाँ आवता। अरे मोरे माई। का अम्मा? देखत है बेहोश होई कि, पानी लियाओ, पानी लियाओ। का पानी लिया करे, मिर्गी आवत हुई आई होए। एकदम पगल चोद हू का, मिर्गी आए त मनई बेहोश होइ जाए कि मिर्गी ऐसे ऐसे आवत है? पानी लेके आओ जल्दी से किचन में से जो। मोजा लेके आवत ही अम्मा। अब हाँ, अब चप्पले चप्पले मारा, पानी लेके आवा दुई बूंद। पगलाई गई हऊ जवन, पतोहू मार गिर गई, नहीं मोजा के पड़ी बे। ला। पतोहू। अम्मा कफत ना फोड़ दीहिन। तोहे कपक पड़ी बा, केहू के जीव निकर जाए, तू तो बहिनी गजब के मेहरारू अहू। हमरे घरे मामा बिना मार करे रहू, हटाई ऐसे। पतोहू का भा तोहे, कैसे गिर गयू? अरे अम्मा, तोका चाय लेके आवत रहे, चक्कर आ गवा। चक्कर आ गवा। अब रही जा, आज तू कौनो काम न करबू, ये बाटी न करही। चला तू आराम करा, बेडरूम में चला आराम से। पकड़ रे, उठाओ। हम इनके उठाओ? ये पगलैया हू का एकदम तू? केहू के जीव निकल जाए, कुकुर भाई हैं। चल, उठ पतोहू, आराम से उठ। कस से ढकेल दे। चल, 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 घर में चल। बैठे, आराम से बैठे। ए दुलहिन। का? एक काम करा, डॉक्टर के फोन लगाई दे, आए के देख ले, कौनो बर बीमारी रहे त पता चल जाए। अरे अम्मा, मिर्गी त आवत है इनके, और काऊ आवत है? चक्कर ही खाए गिरी ने करा का परेशान। तू ज्यादा जानत हू का मिर्गी आवत है? तू ज्यादा जानत हू, डॉक्टर आइन भाई हो तोहइन, तोहइन चेक कर ले तब। डॉक्टरन के सोचत है डिग्री उग्री कुल आगी में नाई दे जर जाए। चक्कर खाए लेना और कुछ भवा है? और कुछ भवा? चक्कर खाई त हल्की कौनो चीज है क्या? मनई के कैंसर होत है तब पहले चक्कर ही आवत है, मनई गिरत है धाई धाई, खून खराब होए लागत है त कौनो बड़ी बीमारी होइ जाए तब। जाए पतोहू शांत रह, देखत हो इनका कितना जलन बाटई है। चुपचाप तू डॉक्टर के फोन लगावत बताई। लगावत है। पतोहू, लगा उगा त नाई गिर गयू? नहीं अम्मा, नाई लाग। हम कही हाथे गोड़े में लगा त नाई, टाइल्स लाग बाटई है। अब परेशान होत रहू तोहऊ संभार के डोले चाहे, त तू हबर हबर जनते ही हऊ, सोचे होबू अम्मा कब चाहिए दई देई, अम्मा के मुड़वा ठिकाई जाई और मुड़वा पिरवाई दिहू तू। पतोहू चिंता मत करा, जेठान तोहार फोन लगाए बाटई है, अब वहाँ डॉक्टर आवत होई, जौन बीमारी होए पतौ चल जाए। हे या नाम लेत शैतान हाजिर तो डॉक्टर। पा लागी। हाँ, पा लागी, पा लागी। कहत रहे, उ आज सबेरवा में कहे, "चाय रच के बनाई दे, मूड़ पिरात रहा," त चाय बनवाई चली गई, तब से त गिर परिन भक्क से। अरे डॉक्टर, पगलैया है का डॉक्टर? बीमारी हमका नाई, इनका बा, ये बेहोश भई रहीन। आय? माता जी, उ कनवा में लगा रहे थे, हमरे सुनान ना आए। हमें लागत ना डिग्री खरीदे है, पढ़ाई ना गया है कभाऊ। पागल भैया, उ दिक्कत बतावा खाली तू। ओइसे उ आजकल डॉक्टर देखत है, उजड्डई करत हैं, लड़के हो आवत हैं, केहू के त मारी आवत हैं, कतौ मेहरारू मर जात, कतौ लड़किया। इतना तू अगर झोला छाप मोला छाप डॉक्टर होत रहे दी, हम अपने पतोहू के अंतई दिखाई लेबै। गुरहू कतवारू डॉक्टर नाई है, डिग्री ले है बीएमएस के, मजाक बात थोड़ी है, केकर तबीयत 20 लाख के खरीदे होबा डिग्री, बीएमएस के फुल फॉर्म बतावा, बतावा। अब बताई देब, अब त कहबू ऐसे ना ऐसे। बताई दे ना। हम ना बताई पाऊ। ना बताई पाऊ। इनकर तबीयत खराब बा? बेहोश होइ गई ना अचानक। सही त बाटिन, तब का दिक्कत बाटे? उ तो होश में बाटिन अब। हे भगवान, ई त पगल चोद निकला एकदम। डॉक्टर कहत है चाय बनवाई बिना, हम कहे दुई घोट बनाई दे। त लिया, हमहू पी ले थोड़का। सुनबा बतिया पहले, अपना ही जोते है तू। बतावा अच्छा। चाय बनवाई बिना, हम कहे दुई घोट ले आवत, ए चाहिए लेके आवत रहीन। ते कई घोट लियाइन? अरे त अगवा सुनबा। तो बोला जल्दी जल्दी। ते एक घोट लेके आवत रहीन, तब से बाहर आई गईन, बेहोश होइ गईन। अच्छा। चेक करा। तो दिक्कत ई बा कि आँख ना खुलत इनकर। कहाँ दिक्कत बा? बेहोश कैसे भरे? मूड़े में दिक्कत भरा? अरे तो तू डॉक्टर है कि हम भैया? अच्छा चुप रह। कुल हमहिन बताई दे तो तू के थबिन डिग्री ले है? ई बताओ, मुँहे बगल गिरी रही कि मतलब पीठी बगल? गाड़ी बगल गिरी रही। हाँ, ठीक, ठीक। अरे, ई कौन बात भा? बेड़े बेड़े ऐसे गिरी रही। पगलैया। एहर से ना गिरी है। हाँ, एहरे से गिरी है, दिक्कत एहरे बा। 1 मिनट रह जा। अच्छा, ये हलवा हथवा में काम करत का? अरे, हलवा कतौ का, जोर से सांस ला। हलवा ना आला, अरे भगवान, डॉक्टर हन कि निपोरा? और तेज सांस ला। का रे पतोहिया, कौने डॉक्टर के बोलाए दिहे झोला छाप के निपोरा डॉक्टर के? ए, ऐसे जिन कहा, एक बात बताई, बहुत बड़ी खुशखबरी बा। बहुत बड़ी खुशखबरी बा कि बहुत बड़ी बीमारी बा? खुशखबरी बा। मतलब? मतलब 1 मिनट और समय बता देत है फाइनल। लड़किया हुई है बा। आय! हाँ। अरे हमार पतोहिया। अरे, बुढ़िया लड़के बा, इतना अनवादी कर दी। अरे पतोहू खुश करी। अरे डॉक्टर हला, ला अंगूठी ले तुरंत तू पहन, ललचा हम ना देब तोहे बक। रुका, हम फिर से चेक करके बता देत है, कोनो दूसर दिक्कत होए त। टीबी बे, टीबी होइ गई बाटे। अंगूठिया देबू त के जान लड़किया होइ जाए। ई कवन बात भवा, टीबी कैसे बा? प्रेग्नेंट हईन, टीवी देखत देखत भई रहीन। टीवी देखत देखत प्रेग्नेंट होइ गईन? त हमार बेटउआ कुछ नाहीं करेस? अरे मतलब इनकरे पेटवा में टीबी भवा बा। पेटवा में कहाँ टीबी होत है? टीबी त ठटरी में होत है। एक काम करा तू भैया ना, ऐसे सीधा ही जाके लेफ्ट लेके चला जा अपन। अच्छा, हम फाइनल बताई देत हई कि नहीं का दिक्कत बा। प्रेग्नेंट ते हईन, कंफर्म बाटे। अब फाइनल बताई देब का दिक्कत है। दिमकिए तोहार घुटना में बा का? इनकर सरक गई बा। सरक गई बा? यहाँ से नीचे आई गई, घुटना में दिमाग आई गया बा। अब एके सही करे बिना दुई टैबलेट दुनू बेला 4 दिन तक खाए के पड़े। ओकरे बाद जौन लड़किया बाटे उ सही होइ जाए। अच्छा चला ठीक बा, दे दे तब दवाई दर्पण। इनकरे गिरे के नाते झटका पेटे में लगा बाटे, लड़किया के चोट आई गई बा। लड़के घुटना में सरक के चला गए? लड़किया ना आई कि इनकर दिमाग घुटना में चला गवा बा। दिमाग घुटना में चला गए? मतलब लड़किया प्रेग्नेंट रही। हमें तो लागत डॉक्टर तोहार दिमाग तोहरे गणिया में चली गई। तू धाई घुटनवा माला लगावत है, धाई कहाँ पिठिया पे लगावत है। डॉक्टर है कि तू डॉक्टर एक पोछा है, सही में बतावत है। एक दाईं लास्ट लगावे दे, हम बताई दे। हाँ, तो जौने पगले मनई के हम कह दे रहे डॉक्टर बोलाई दे, जलन के मारा झोला छाप के बोलाई दे है सु। देखा, अबे तक हमार 500 रुपये फीस बना, एक दरे आला और लगाओ, 300 रुपये होए, लेकिन पूरा जड़ से बताई देब का दिक्कत बा। लगावा, लगावा, बतावा। तो कुल मिला के 800 रुपये हो जाए। तू 1000 ले लिए भैया, बतावा। अब हम बताई देत हई सही सही का भवा बा। तै हाथ उठावा, सांस ले थोड़ा तेज और तेज, एक दांव और सांस ला। बस बस, बीमारी के पता चल गया बा। एकदम फुल एंड फाइनल है कि प्रेग्नेंट है। अच्छा। अरे हमार पतोहू, जुग जुग जिया सुललनवा, भवनवा के भाग जागल हो। ललना लाल होइहैं। फुलवा के दीपक मनवा में आस जागल हो। 800। 800 द चली, हमरे डिस्पेंसरी पे लाइन लाग रहा है, इतना बढ़िया डॉक्टर रही हम। कबहूँ कोनो दिक्कत, पूरी दवाई हमरे यहाँ से चलवावा, दुल्हनी तोहरे कोनो दिक्कत ना होए, एक ना दो लड़कियां होवाई देब। कैसे? जुड़वा। अरे त अबे तक एको लड़किया लड़की है इनके? अबे तक त नाई हाँ, है। त एक्के दइया में लड़किया लड़की दुनू फाइनल ऑपरेशन कराए देब ही लागे। अच्छा, तो ओमे केतना ये है, जवन डॉक्टर है लिया के जइही, फिर दूसर डॉक्टर बोला के चिरवही फरवही, 9 लाख रुपया कह देही, और फर्जी डिग्री ले ले सब चीर फार करी। डायरेक्ट बहुत होए, 150 दरे आला लगा के चेक कर लेब, कहाँ लड़किया इनकर बा, वहीं डायरेक्ट चीर देब, एक्के दाम हम खुद है। चला ठीक बा भैया। ए पतोहू, इन्हें 800 रुपया दे दे। दवाई दे दे क्या नहीं? हाँ, दे दे दवाई। झेंगुर मारे वाली। जैसे कोनो दिक्कत होए लड़के, अरे। कीड़ी मारे वाली भैया। हाँ, हेलो। हाँ, ठीक, ठीक, बैठा आइए। ठीक भैया, हम चलत हई, हमार पैसा देवा दे, डिस्पेंसरी भेज दू, दवा देवा दे। फोन करन ने पैसे देही। दैत पैसवा उनका त, जात पतोहू गन, मुँह सो खोल ला, सांस फूलत होए। एकदम बकचोदई रहा, हमें लागत अपने नैहरे वाले आशिक के बोलाए ले रही क्या पगली? अरे अम्मा, ऐसे बढ़िया दूसरे डॉक्टर दिखाए हो तब। उहे त न, धाई यहीं लगावता, धाई यहीं लगावता, गणिये में छोड़न, उहू लगाए दे होतन, तब चेक कर ले होतन। हमें लागत उही के दिमकिये घुटना में चली गई रही का? हमेशा कहा गवा बा, मेहरारू के दिमाग घुटना में होता है, लेकिन ई पागल चोदवा के दिमाग ये हमें लागत गड़िए में करे चली गई रही पगला के। ये डॉक्टर है कि झोला छाप? छोड़ा, झोला छाप होबे करी। कहत है दुलहिन, अब तोहरे पेटे में लड़किया बा, तू अपन ख्याल रखू, जवन अरमान इतना दिन से जगाए रहे, उ तू कई देहू, इतनी बड़ी खुशखबरी हमें दे देहू, अब और का चाहे ना? भगवान के घरे देर बा, अंधेर नाय, देखत हो इतने जल्दी तहार सुन लेहेन। गुड न्यूज इतनी बड़ी बा, लड़किया होइहैं, अबे नैहरे उहरे फोन लगाई जिन बताऊ। हाँ अम्मा, अबे ना। और सुना, आज के बाद तू एक काम ना करबू, ना सीढ़ी पे चढ़बू, ना कुछ, ओजन सामान जिन उठाऊ, बाल्टी के पानी जिन उठाऊ, पोछा ओछा ना लगउबू। अब वो लगइहीं, जा उनका भेजा ता। ठीक बा। आराम से जा, आराम से जा, जा। नहीं तो रहा, हमहीं नाई जात ही। ए दुलहिन, बड़की पतोहू, बोलाए के सहेज देई। का भा अम्मा? कहत ही इतना दिन त कुछ तू पार नहीं आई पाऊ। हाँ। छोटकी के लड़किया होवइया बा, डॉक्टर कहे न, बहुत बड़ी खुशखबरी बा। अरे बाबा रे बाबा, ओकरे लड़किया होवइया बा। जानू? हाँ। हाँ, त अब देखा, इतना दिन बाद खुशखबरी सुने हई, त ओकर अब ख्याल रखू, कौनो दिक्कत न होई पावई। और सुना, अब घरे क लादी, पोछा, बर्तन, कपड़ा, छते पे जाए के फैलाउब, हर चीज तू करबू। नौकरानी रख ला, हमरा इतना जांगर नाई न अम्मा हो। नौकरानी नाई, कुल रख लेबै, तू केथा बिना हऊ? इतना जे तोहरे धन दौलत देखे नौकरानी नाई रख सकतू तू? नाही, नौकरानी न रखबै, आजू से कुल काम तू करबू और ओका कौनो काम करे जिन दिहू। हाँ। चुपचाप जा, मजे के बर्तन धरा बा, माज ने आवा। आधा तू मजबू, आधा हम माजब, जानू? घंटा हम माजब, तू माजू, बढ़िया उ है। घंटा महूँ माजब अकेले, हम नाई चापे जौन हम अकेले ही करब। जा करा, जब बियानू नाई त करा। हम त सोचते ही रहे कि हमरे लड़किया होई, उ त पहिले से जौन तैयारी में लग गई, उ त ओकरे बच्चो होइए वाला बा अब त। अब हम का करी? कुल काम हमइन करे पड़े। चुप ना बैठा, हम एक्को काम ना कर, बूढ़ापन जौन होई करे करे ही। ये हम जो है गर्मी में अपन गांड घिसत है, बर्तन माजत, उहाँ देखा कंटेपरा माई सोफा बैठ के एसी हवा लेत ही नहीं। नाई बड़ी जेठान हम है, आई बर्तन तन मजवा ली। बच्चा पैदा करे चालू करी, नाई बड़ी जेठान हम है, हम पहले पैदा करी। बूढ़ा तनिक कही का दिन ही, जेकरा लड़के बच्चा होए, ओके जौन है जमीन जायदाद ओकरे नामे कइ देब। बियाह चालू कइ दिहिन त पगल चोदे। ई हम चली बर्तन माजी। चल से महू कह देब ना अम्मा, हमरो लड़किया होवइए बाटे, हम कुसली चाट के थोड़ी न बैठबै। तब त नौकरानी रखबै करिहैं, हमरो लड़के बच्चा जौन अगर होइ जाए, जमीन जायदाद ओहू के नाम हो, कंटेपरा के नाम बेटा थोड़ी न होए देबै हम ऐसे ही। ल पतोहू खाइ ले, मीठा उठा खाए रहबू न सही रहे। हम जानत ही पतोहू तोहका मीठा नाई पसंद बा, लेकिन जौन पेटवा में लड़केवा बा ओका भी न त सोचा। और ज्यादा एहर ओहर कूदू जिन, नहीं तो ओका नुकसान करे, जानू कि नाई? मीठ मीठ खाबू न स्वस्थ होए, और कल का न मीठ मीठ बोले हमका कहे दादी, दादी। दादी। चपाई दे, चपाई दे, एक साल से खाए हैं, तब खाए नाई हैं। आई गेन गणियन कर जर से लगी गवा खियावत ही ते। जरे ना आज तक हम इतना दिन से आई कबो नाई कहू ल पतोहू खाई ले। हाँ तो तोहन बियान हो तू। का बियान हो तू? ऐसे लागत आज उहे बियाह जाइए तो चपाई देता हूँ है। तो तोहन हवाए हो तू, एक काम धाम करतीन, तोहन चपौती, तोहरे तो भवा नाई। 4 साल से एकदम झूरा पड़ा रहा, पिरोर माटी भरा है, एकदम दर्रा फाट रहा। हाँ, तो हमने अपन फिगर खराब कर ली ना, मोटाई भैंस हो जाई। हाँ, चला हटा। अम्मा, मऊ क्या ना आ। इन्हें चपाई दे, मऊ बाय है, चंग आस मऊ लइके। हट जाओ, नहीं तो मैं बताऊ भाई। अम्मा। हाँ, तो मुँह पे हमरे उलट देबू का? यहीं से हटा जा। जाओ, हर उल्टी कर। अरे, अरे, अरे। ससकी यहीं रात भर की नाइट जाई, हग आई। भतार की क्या नहीं ते हगवासी होई ही। तोहार देखी देखा ना, नारियल पानी तोहे बिन लइ आई थत, ए भरी लेथिन। चर चर पच पच पेटे में पानी होई गया होए। हगवासी होई ही, ससकी होई ही। छिनरौ नहीं ते। अरे बाप रे बाप, बुढ़िया का जो हगियो हगियो, जो हमरा कोल्ला लाभ हगियो, उ तो नौटंकी का तरह जैसे बूढ़ा सोच ले हमरा लड़के होइए बा, तो ना पूरा प्लान चौपट कर दे। ऐसे तो हम चुप मार के ना बैठब, इतना बड़ा प्रॉपर्टी कुल ओनहन कंटेपरा के नाम होई देबे क्या? हम चलते ना, ओके। हाँ, मुँह से दवाई लिया रहे, काला मूस बहुत भरा है। उहे खिया जाते, इहो मर जाए, एकर बच्चो मर जाए, राम घर आ जाए, पूरा जमीन हम ही ले लेबै। हे छोटका, छोटका यहाँ आवे। का भा दीदी? अब जवन भवा तवन भवा किया है, अभी घरे तू वारिस देता हूँ, इतना तुम्हार फर्ज बनबै करे, तोहार सेवा पानी करी। हम तोरे बदु जूस लिया ही, हला पी ले। पी ले, पी ले, भतार गाड़ू बहनी पुर जाबू तू और तार बच्चो। पी ले, सोचे थे दीदी हमरे लिए बहुत मिठास से ले। पी लू? हाँ दीदी, कुछ कहू का? नाहीं, कुछ नाहीं कहत रहे, हमके पूरा पी ले, लड़के के सेहतो सही रहे। हम चलत है और कमो देख ली, बर्तन उर्तन माजे खोए। पतोहू चला खाए पी ले। अरे मोरे माई रे, पतोहू तोहे आराम करे के रहा त अच्छे से आराम करे होतू। गोड़ नीचे कई के ऊपर देह धई सोई हऊ, पेटे में बच्चा तोहरे केतना नुकसान करे। तोहे केतना दाई समझाए है, अच्छे से रह कर, इहे या बचपना कई दू। गोड़ ऊपर कइले, गोड़ ऊपर कइल दुलहिन, दुलहिन, ए पतोहू, पतोहिया, ए पतोहिया, अरे मोरे माई रे, हमका कितना चिंता होत, हमरे पतोहिया का होई गया? ए दुलहिन। का अम्मा? अरे पतोहिया का भा, उठता ही नाहीं ने। उठ रे लड़की, उठ। एकरे का होई गया? उहे तो न पतोहू, कुछ करू का तू? हम का करी अम्मा, जब से एकरे लड़की हो तब से एकरे लड़की हम औते नहीं जलन मारे। तोहई जरूर कुछ करे होबू, जब से एकरे पेटे में बच्चा बाटे तब से तोहका जलन भा एका लइके। एकरे लगे हम आज तक कबहू औबे ना करे, जब से एकरे पेटे में बच्चा बाटे है। दिन भर तू लुलु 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 करत रहू है। सही सही बताऊ, तू कुछ करे हो कि नाहीं? कुछ नाहीं करे अम्मा, तहार कसम। चला ठीक बा, तू कैसन में गिलास रखा बा? के लइके आए संगे कमरा में गिलास? उ टेबल पे गिलास कैसन रखा बा? हमें का मालूम, पिए हई पानी वानी। चला ठीक बाटई, उ त जब से हमरे पतोहू के पेट में लड़किया रहा, हम जान गई रहे, हम कहे कुछ ऊंच नीच हो जाए, वह कैमरा लगवाई दे रहे। अब जे दवाई खियाए होए, उ त पता ही चले। अत अम्मा हम थोड़न खियाए जौन पता चले। ठीक बा, जाता हम चेक कर देबई। हे कंटे परी, उठ, माई के भतार गाड़ी, अब तक बूढ़ा हमके जेलो करवा दी, चक्की पिसवाई का करी? अम्मा, जिन चेक करा। हे अम्मा, अम्मा, जिन चेक करा, तू जिन चेक करा। कैसन जिन चेक करा? जब तू कुछ नाई करे हो, तो काहे घबरात हू? अरे अम्मा, रहा देना, का करे, चेक करबू? अरे, ई त क्या करे जाता है रे, गिलास लग कमरा में पतोहिया के, हाँ? अम्मा, पानी दे दे रे, पिए भी तू। तोहइन कुल करू, सही से बताऊ, अब का का करे है? अम्मा, कुछ नहीं करे। सही सही बताई दो, का तही नहीं। रुकी जा। रहाई। करे ते मूसे के दवाई मिलाई दे है, वही किचन में से लइके डाइन कतौ के। सही सही बताओ, तहिन करे है ना? हाँ, हाँ, हम